आ लड़की देखे जाए के बा, सबेरे बताए रहे बेटवा से, तबो पता न कहाँ चला गा, आवत नाई बे। ए भैया सर्वेश! हाँ माई। जल्दी आवा, जल्दी आवा, इहाँ आवा त। का माई? सबेरे से वाचत रहे, जल्दी चले के बा, कहाँ रहा गायब? अलुआ मेड़ी चढ़ावत रहे। मेड़ी चढ़ावत रहा? चला तैयार हो, चला लड़की देखि आई। चल माई, चल देखि आई। चला बेटवा, चला। हाँ, बैगो एगो ले ले, तनकी कुछ लेहे चलम। अबे। आज हमरे घरे मेहमान आवे के रहना, हमरे ननद के देखे, कोई अइबो ना करस। देखा कब तक आवत है, तनी बिछाइबो उछाइबो ना करे है, आवन तब लगब बिछावे उछावे, तबो ना निक लागी। अरे बाप रे, मेहमान लोग आल। नमस्ते अम्मा। नमस्ते। खुश रहा, भैया। खुश रहा। नमस्ते, नमस्ते। तनकी बैठा बे, बिछावत है, बैठा रहा जा बे, बिछावत है। तब अम्मा लेके आई पनिया ओनिया? नाही बहिनी। हाँ। अबे त हम पानी पी के आए, पियास ना लाग, हम बहुत जल्दी में बाटी। अच्छा। हाँ, खाली अपने ननद के हमें दिखाई दे, अब बस हम चले। बोलाई अपने बहिनी के? हाँ, जा, जा लिया के आवा। लिया जाए। अच्छा, तू ही देखे आल हुआ? हाँ, हाँ। ठीक बा, मैं बोला लेत हई। हे बहिनी, चला बहिनी, देखा संभार के चला, मेहमान आए हैं, जानू, आराम से। चला भैया, ले। बैठ जा। तू पी ले चाहिए, तू पी ले, हम तो अबे पी के आए हैं, इतना चाय ना पिए। बैठा हो, तू पी बैठा। ला, विदाउट शुगर बा, ओमे चीनी ना डालल बा अम्मा, पी ला। जाए दे, हम ज्यादा चाय ना पीत। अच्छा। हाँ, बहुत तेज पिए ना का चाय होए? अरे, वो पी ले। माई, लड़की बहुत सुंदर बा, एकदम हमरे लायक बाटे, एकदम हमार शादी सेटिंग कइ दिही। हाँ, हाँ, महू देखत है नीचे ऊपर, भाई कुछ बतियाए ना है। तई देखा कितना पढ़े ओढ़े बाटिन, कई भाई कई बहिन हईन, और केथक सहूर बा, पार्लर उलर सीखे हैं, सिलाई उलाई सीखे हैं, का करत हिन, का नाय करतिन। अरे कुछ पूछ लेबू। अम्मा, हमरे ननद के कुल सोरहो गुण आवेला। अच्छा। कुल तू कराला, कपड़ा सियाला, पार्लर करवाएला, खाना बनवाएला, खेतवा में काम कराएला, गोबर पथवाला, 9:30 से आवेला। अच्छा, अच्छा। माई रे। हाँ। तै पूछ ले, बतिया ले तै। लड़की हो, हमसे लजात होए। नाहीं, नाहीं, तू पूछा ना, तोहे शादी करे के बा, तोहे पसंद होए, जान ल हमहू पसंद बा। सही कहा तू अम्मा। हाँ। इनके साथे रहे के बा, ई पूछ ले, ऊ पूछ ले। हाँ, तू ही पूछा। अरे हम कहे कितना पढ़े हो तू? बीएड करे है। अरे माई, बीएड करे लड़की रे, टेट सुपर टेट निकाल ले न, सरकारी नौकरी पाई जाए, हनु जिंदगी बन जाए। के भाई के बहिन हऊ? बहिन में अकेले ही, दुई भाई हन। एकदम माई, ससुरियो बड़ा मजबूते लागत रहे। अकेले बैठबो करी, लेनियो देनियो खूब मिले दबाए के। भैंसियो दे देब। देखत हऊ, भैंसियो देवे के कहत हईन। और तू उनकर भाभी हऊ ना? हाँ, उनकर बड़ भौजाई है। अच्छा, अच्छा, मानत है। तो तोहरे ससुर जी का विचार बा, कैसे देन लेन होए? का, हमार ससुर बहुत गरीब हैं अम्मा। हमार ससुर कहे हैं कि एक ठे साइकिल वाइकिल दे दिहैं, एक ठे अंगूठी दे दिहैं और एक ठे 20,000 के सिकड़ी उकड़ी देवे कहत रहना। बस अब ना कुछ बा हमरे। तोहरे कुछ ना बा? ना, अब एक ठे औरो करे के बा बियाहवा ना। तो ई लड़कियो ना हमें पास बा। नइखे ना। अरे माई, इतना अच्छी लड़की है, काहे ना पास बरे? ना बाबू, चला। खाली लेनी देनी पे भागत है। ना, ना, ना। अरे कुल चीज आवेला अम्मा, कैला पैसा न कमाए के खूब तोके राजा बना दी लड़किया हमार। जवन हमार विचार बा ना, उ तोहार विचार ना, जवन तोहार विचार बा, तवन हमार नाई बा, त कैसे पटे? अब का करी, कहे रहे इनके कि कमा के भेजा, बाकी सुनबे न करतै। कहा तो उतने में उनके सलटावा। अब का करी, हमार ससुर मनबे न करिहैं। जब दुनू आदमी के विचार समसे, तबे शादी तय होए। जब तो तू हमरे लगे सटई नाई लाए रहू, तो फालतू हमरे लड़के के देखे पहुँच गयन। अब हम का कही, कहे रहे कि अपने औकात भर देखा, ई सुनबे ना करते, अपने मन के भय रहत हन। अपने मन के भय है ना, तो विचार एके हटाई दे। अरे ई तू अम्मा, हमरे ऐसन साथ मत करा, कहिए कि चल के मेहमानन के तय भगाई दे, अब का कहिए अम्मा, ऐसन मत कुछ ना है, ई जान लू, तू हमरे लायक नाई हऊ, हम तोहरे साथ न सट पाई। बस हम चले। जब तू सब चाय पानी देवे भरे के नाई बाटा, त हमरे लगे तू सब सट पाइबा? हमरे बेटवा के जिंदगी नाश कइ देबा तोहरे साथे। अरे अम्मा, जाए दे, का करे के बा, तोहरे गोड़वा गिरत है। गोड़े मुड़े मत गिरा, समझू? अरे, हमरे ससुर के इज्जत बचाए ला भाई, पगड़ी उनकर रख। बस, बस, जानत रहू हमार टाइम झूठे व्यस्त कइ हो। हे माई। हाँ? जब ना करे के बा त फालतू में बैठ जिन, चल चली। अरे भैया, तोहरे गोड़वा गिरत है, हमार लइकिया पास कैला हमारे ननद के। का करी, हमार थोड़ो चले हमरे माई के आगे। अरे दहेजवा से निक लड़किया बा। ठीक है, ठीक है। दहेजवा से निक लड़किया बा ना, तोहार मानत है, लेकिन जब हमार विचार ना समझत है, तो तुहार गोड़ न मूड़। चला हो, उठा। हमरे माई के 10 लाख रुपया चाहे तिलक, एक ठे गाड़ी, तब बियाह करे। अरे 10 लाख रुपया औरो कहीं मिली ऐसा लड़की ना? जाए दे, बात मत बढ़ावा, काहे से? सुन जाही तो सुना, सुना। सुना जाओ, तो लोग के गोड़वा गिरत है, हमार ससुर काव कहिहैं? आपन पहले लेवल के ख्याल करा कि हम कौने लेवल के बाटी, उनके साथे ना पहुँच पाइब। तू सब फालतू हमार टाइम खराब करत गया, हम चले। तोहसे नीक निकावला हम। चला। ए भौजी, जा ए तू, ऐसन बुढ़िया का उसन मोटके से हम बियाह करा, हम खाली बोलत मारे, चला, रहा दे। बहिनी, कहाँ कहाँ देखब? चल बेटवा। का रे माई। का बेटवा? अगुओ हमने एकदम चूतिए समझ ले हैं इनका। अरे देखा था, फालतू हमें सब परेशान कर लड़की हैं। अच्छी रहबे ना करी, फालतू में जवन हो हमने कितना दूर भेज दे हैं। भेज दे हैं। जवन पैसा कौड़ी लाग लाग परेशान भए ऊपर से। रुक, फोन करके अगुआ बुलाई ते। बुलावा। हेलो अगुआ भाई मंगेश, राजू ऐसन जगह तू हमें भेज दिहा, लड़की ठीके ठाक ना, अरे एकदम परेशान होइ गए। तू जल्दी 1 घंटा में हमरे घरे आवत है, एकदम दिमाग हमार खराब बा। माई रे, कहा था 1 घंटा में आवत है। का तुरंत आवा? माई कहा तुरंत आवा, 1 घंटा ना चले। माई कहा था कुछ काम से गा है, जौन 1 घंटा लागे। अच्छा, अच्छा। आवत है। ठीक हो, ठीक हो। माई रे, जब तक अच्छी लड़की मिल न जाए, खूब लेनी देनी न मिल जाए चाप के, तब तक बियाह कहीं न जाए। नहीं। ठीक बा ना? बेटवा, तू हमरे अकेले ही बाटा, जब तक हमारी इच्छा न पूर हो जाए, अच्छी लड़की, अच्छा लेन देन, तब तक हम कतौ न शादी तय करब। चला देखी पहले, आवे पहले उनसे पूछ ले। चल माई, सही कहा। चला। देखा अगुआ भाई, ए बार लिया चलता, हमार सही ढंग से अगर शादी करावे को ठीक बा, और न करावे को भाई तू राहे दे। तोहरे बस क होय तो हमें देखावा तकावा, न बस क होय तो एकदम साफ जवाब दे दे, समझा? माता जी, हमें खाली एक मौका दे, आप जैसे चाहत हैं वैसे, आप जितना पैसा चाहत हैं उतना, जैसे चाहत हैं एकदम वैसे हम शादी दे के आई, वैसे कि आपका फाइनल समझे, एकदम पक्का शादी कराई दे। चला, चला देखा फाइनल बना? हाँ। चला, अच्छा, चला। चला मामा। चला, का हम बताई। अगुआ अभिन तक अइबे ना कीने लियाए के देखनहरुवन के। कभे फोन करे रहे कि नहीं हम आ जाती 1 घंटा में, ई टाइम हो गइल, अभिन तक अइने नहीं। बतावा, कब ले अइहें? अरे। माई, भाई। राम राम। राम राम, राम राम। राम राम। राम राम। मम्मी? हाँ, हाँ। ई के हव? हम लड़किया के भाभी है। अच्छा, अच्छा। अरे माई, लड़किया के भाभी बड़ी सुंदर बारी। हाँ। ठीक है ना, अब पानी उनी कुछ पी लें जा, चाय नाश्ता लेके आवत है, ठीक है? ठीक बा, आप बैठा रही। कुछ ना, आनी पानी हम ना पीत। काहे? जहाँ कतौ जाइत है, पानी हम पीबे नहीं के। अरे माई, नहीं। हाँ? इहो बात का? बड़ बड़वार घर है, चाय नाश्ता लियावत है, लियावे दे। ना। ना पीबी? तब बताई, का सेवा करी हम तोहार? खाली हमें लड़की दिखाई दे। लड़की दिखा दी? हाँ। ठीक बा, हम लिया के आवत है। जा। चला, धीरे धीरे चला ना। आवा। काहे धीरे धीरे चली? हमें दौड़े आवत है, दौड़ चला भाई। चुप रह तू। धीरे धीरे चल भौजी ने, उन्हन कहीं लंगर है, लंगर। नाही, लंगर ना कहिया, सुना, रोज के तरह नियर पगलाऊ जिन, समझ गऊ? तू अपने आप बहुत हदे समझत हू, तो हम थी नीक बातू ना जानू। अपने मन से सजत हू, कहिला हमरे मन से सजल करत, पहिन लेबू गटई भर। पगल का गेना फूल पहिनी है, 2 ठे रुपये लिछी आवत है। 2 ठे रुपया लिछी आवत है। चल, चला कह ए दे। भौजी, एक बात कही, हमार गलवा गोल लागत है? हाँ, गोर लागत है। बहुचट की तनिया लगाई लेहू, हम कली हमरे मन से सजत है, सुनायल नहीं, कुल काम अपने मन से करबू। नजराव दिन त इनके थूक दांत मंदल है। थूक दांत मंदल। थूकरा, थूका मंगर है। अरे चल, तू कुल जोहत हैं, लखत हैं, लड़िकवा वाला आए हैं। तू तो थोता थू, फुहले फुहले लहाए, एकल बियाहवा होए, हम ऐसे गोबर उठवाई ने, तबे हम अपने मन से थदी है। हम सोचित ना तो तोहें बढ़िया बढ़िया कपड़ा ना लियाई देखावे बिदा। बड़ा बढ़िया हाँ, लेकिन एक बात सुन ला, तोहें लिया जाती, लेकिन उहाँ ना एकदम शांत रहिया, रोज के तनी पगलैहा जन। जौन बोरिया मिठाइया उठाइया लियाई हो, खाए ले पहिले। नहीं। जौने जौने खान तेज बा। नहीं, ई काम मत करिहा, भाग जइहें सो लइका वाला, ऐसन मत करिहा, ठीक है? लइके बा, वो आई बे। हाँ, लइको। एक दाएं भौजी ओकर आँख मारब। ये भगवान, हमारी इज्जतिया लगत है जाई का? अरे, तब थोते लड़किया ज्यादा तेज तर्राक बा, तू पागल हऊ। अरे, हम पागल नहीं पगलो, तू आँख मत मरिहा ना, केन सो लइकिया फराड है का, पहिला आँख मारत है, ऐसन काम जन मत करिहा, चला। तब जाने थही बा लड़की ऐसी, आज के जमाने में लड़की कुल चाहत है। हाँ, तम तो बंद कइके मारे लगो, अगर एना पर बियाह बिगड़ल त चुपचाप चला। नहीं बात करे, निक सदी बदी है। कजरा निक लागत है? हाँ, निक लागत है, कुल निक लागत है। चला तो जौन अपने मन का कइले हू ना। ए भौजी, अगर हमार बियाह हो जाए, बड़की मोबाइल देना। तोहे मोबाइल ना, लैपटॉप देही। चल, भाग, भाग का। बटन टिपे वाला? हाँ, बटन टिपे वाला। तो बसिया में कैसे बैठब ओका? ओके बैठ जेबू लेके ना, कोरवा में लेके बैठी, हाँ। ताला, अब कहाँ भाई, कितनी दूर है ना? बस एकान पास में है। चला। अच्छा। मिठाई उठाई लिया आए होंगे? हाँ, लिया है, चला। का रे माई? का बेटवा? इतना देर होइ गई, इनका भौजाई बैठाए गए न, बलि आए ना आए। कितना हमें समय होत, हम चली क्या? नाही, लड़की हउए, तैयार होत होए, महतारी हउए। अरे माई, हे आया, ये, अरे, करियवा भूत रे। चुप रह, चुप। अम्मा, पाला दी। लड़किवा गोड़वा धइ ले भौजी। नाही, लड़िकवा गोड़वा मत धरा बहिनी, तू वहाँ धइ ले तब बियाहवा त पहिलवा के धान लिया तला दाए तो हदिया थुत दे धइ ले। अरे, तू चुपचाप चला, वहाँ पहले बैठा, हम बात करत ही ना। सुनत हन का हो ना? हाँ, सुनत हैं। चला, वहाँ बैठा। अरे, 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 अरे। मनई कहि देई आपन, मनइया आपन कहि देई, का कही? नाही, कुछ मत कहा, तू वहाँ बैठा चुपचाप। बड़ा, बड़ा हैंडसम बा। हाँ, बड़ा हैंडसम बा। बैठी। हाँ, चला। हम बैठा थई। अरे माई, ई लड़किया भौजइये बारे। के था ए भौजी, मारत है रे। तू खरी लाबू ना, हमार करेजा थरथनाए, तू ही बैठ जा। ए, यहीं आवा, हम यहीं आवा। करी ए भौजी, तू ही बैठ। यहीं आवा, बैठा, यहीं। देखत है, एकर पगलइया देखत है। भौजी, वहीं हाँ, बैठा। का हो? वहीं बैठा, वहीं बैठा। हाँ, देखा, ध्यान से रहिया, ठीक? यार, सरकिया, अरे, भौजी, हमारे हमार भीतर ना बहुत है, तो भौजी का टेंशन जिन ला। और बतावा। हम थी बात करे आए था, उस हमरे भौजी थे। अच्छा, ई बतावा बहिनी, हाँ। कुछ जबनिया बझत इनकर कैसन? अरे नाही, बझत ना है, ठीक है, उ तोहन जने के देख के लजात है ना, थोड़ा सा लजात अच्छा। हम ना जानत रहे, ऐसे लजाई। हम ई कहत है, उनसे निक त तू ही हऊ। का कहत है? उनसे निक त तू ही हऊ, तोरे नदी डाला ताऊ हमारे भौजी बोलत बा। रखल, हमसे बढ़िया हमार ननद है। का है, एकदम करिया भूत है, जे तावा पेनी। करिया भूत ना है, एकदम। हे, हमसे बात ना तलब दाबा का तू थे? कैसे हमारे भौजाइये तरह हम बतियात हन। तै इनसे बतियाई ले। का बतियाई माई, हमरे ना समझ में तै बतियाई ले। बतिया, बतिया, शादी तोहई करे के ना। नहीं, हमें ना। तोहई पसंद होई जाए तब हमसे बात चला, हमसे। बतियावा हो। अरे, कितना पढ़े ओढ़े हो? 5 तक। ए, झूठ काहे बोला तू? कहता बीए करे है। BA, BA, BA. BA करे हऊ? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, ई बतावा बहिनी, लेनी देनी कैसे होए? लेनी देनी पहिले देखा, तू जौन मांगू तौन हम तोहे देब। 10 लाख रुपया नगद तिलक देब, और एक ठे फोर व्हीलर गाड़ी देब। अच्छा, अच्छा। हे भौजी, तार त तहिए बताई दू। हमें 10 लाख रुपया फोर व्हीलर ना चाहे, लेकिन हमें ऐसा लड़की से शादी ना करे, बल्कि एकर भौजइये से कहबी त कइ लेब। हे भौजी। तो ऐसे हम पगलाए गेली। का कहत हऊ? मुड़वा खजुआ ला भौजी। बस बहिनी बस, हम ऐसे लड़किया घर दुआर चाहते ही रहे। सच्ची में? हाँ, हाँ। ए भौजी, पास है ये? हाँ। अरे माई, काऊ देख के पास करत है रे? चुप रह। हमें बिल्कुल लड़की पास बा। जनी बड़ी फरहर बा, देखत ना है या। बड़ी स्मार्ट लड़की बा। चल, कइ ले तब। लेनी देनी भाई स्मार्ट ही बा। हम लेनी देनी में हम तनको गलती ना करब, जौन मांगबू तौन तोहे देब। अच्छा। हाँ, दू तीन गाड़ी ए भौजी, जौन छड़की चढ़ाई थू, उहो दे दू। हाँ, हाँ, उहो दे देब। चला ठीक बा। हमार ननद जौन स्कूटिया चलावनी ना, कहत ही उहो दे देब। उहे, उहे कहत रहे भौजी, उहे कहत रहे। एस हम देसी भाषा ना समझतन का? नाही, नाही। अच्छा। ठीक बा, तब रिश्ता पक्का। दुल्हा पढ़ा लिखा बा, हाँ, अंग्रेजी बोलत है। पक्का बा। अब एमा कौन दूर आई बा? हाँ, ठीक बा। हाँ। तब हम अब कब बारात लेके आई बाप? चला, दिन बार हम कंफर्म कर लेत हई ना। हाँ, ठीक है, जल्दी बगन दिन अरे माई रे, हाँ? लड़की हम का देखी ते पास कर दी, बताओ। लड़किए देखत है, बड़ी फरहर, बड़ी हमरे अम्मा नचहु आवत है। हाँ, देखा, स्मार्ट बाटे, नचहु आवत हो करे। ये पैसा खाली जवन हो। हम बहुत नींद नाट लेत है, दाल भात सब्जी तो था, अपने भौजी रोज बना देत है। इतना इतना बाल लथाए है, बहुत मेहनत है, कंघी को लेत है। एक आध हमार भौजी झाड़ देतिन, बस ढील रचा परब ना, शैम्पू लगा के धोई देब, सही हो जाए। बस, बस, इतनी स्मार्ट लड़की अब कहाँ मिले? दुइ ठे गए रहे, दुनू जैसे घूर, आई, आई खड़ी बकचोद के खड़ी रही ने। अच्छा लड़की पसंद है? अरे, बिल्कुल। हम जानत नहीं कि हमार तोले घर जाई घर होए ने, हम रतिया ही झाड़ू मार देबै। और काउ चाहे? हाँ, काम करे में बहुत ज्यादा फरहर है। सबसे ज्यादा ऊपर ही पाथ लेत है। तब का? हमरे मजे गोरुआ हैं। जब इतनी अच्छी लड़की बाटे, ऊपरी पाथे, उपड़ाऊ लगाए, खाना बनाए, झाड़ू रतिया ही मार ले, और का चाहे? तब थे दादा ना इनकर गोद दबाई, तब थे दादा इनकर गोद दबाई। का लेबा? कहाँ दबवाई, दिखाई दे। का लेबा? अब यही दबा देत है। अरे, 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 रहे दे, रहे दे, तू बैठी रहा। ठीक बा, ठीक बा, बियाह करब तो। बड़ा कुत्त बा दुल्हवा, हमें बहुत माने। मस्त, मस्त बाटे ना? हाँ, हाँ, ठीक बा। चली दिन बार कंफर्म कर ले। हाँ, ठीक, चल माई, दिन बार कंफर्म कर लिया। चल, अब पंडित बुलाई तब। चल। दिन बार, भैया, हम फोन से बताई दे दिन बार। हाँ, ठीक है। चलो, फोन से बताई दी है। हाँ, हाँ। हे अम्मा, हे अम्मा, तू हमार ठाठू माई हो? हाँ, सासू माई है। अम्मा, तोहार बड़ी माया लागत, हमें अपने थथवा लिया चल तू। चार दिना तनकी रहिले, चार दिन और रहिले, एकरे बाद हम लियाई चलत नहीं, अम्मा। 10 दिन के अंदर शादी तय बा। नहीं। हाँ। ए बाबूजी, हम तोले ताते अब न लाब, हम अपने इनके ताते लाब। हाँ, ठीक, 10 दिन के अंदर। ए बाबूजी, नहीं, हम इनके ताते लाब। पगला जिन, अबहिन कुल मैटर गड़बड़ हो जाई, तनके में तहार बियाह कैंसिल हो जाई, चुप रहा। दुल्हवा बहुत मस्त बा, हमार मन कहत एकरे ताते अब्बे जाई। अब्बे जइहा, लेकिन चला हो, बारात चला। आई तब जइहा। चला। बारात चल, अब तो देख बहुत दिन में आए। अब बारात बस जान ए दुल्हा, हमें एक आज हो गई देत है तू। मंगर। देख ले, बहुत सुंदर मंगर बारात आए। ठीक बा। ठीक है। सुंदर है ने? हाँ, बहुत निक हो। जल्दी आया। जल्दी राम राम। दुल्हा बहुत मस्त बौदी, ए बौदी, दुल्हा बहुत मस्त बा। चुप रहा, दुल्हा बहुत मस्त। तू हमें मना कर दू, नहीं तो आँख मार दे होई एक दाएं आई हो। फटफट गोड़ धरत ही, कहा था रुकी रहा, रुकी रहा। गोड़वा ये हमारी दबाई दे ना, जौने जाने दुल्हन के जांगर ओंगर बा। अरे कहिया तो दुल्हनिया पागल है, जांगर ना बा, ऐसे कहिया कुल। हाँ, जौन तू फट फट लगलू गोड़ दबाओ, देखा आस पड़ोस देख के कितना हंसत रहे, हमार इज्जत डुबावे के चक्कर में हो तू। कुल खुद रहन तब हंसत रहन तला। इतना समझाए कि रही शांत रहिया, शांत रहिया। तू हमें हरदम उतालत रहत हो, हरदम उतालत रहत हो। माली तिहा दे, तब मालत आए है। और जल्दी ये बिहवा जौनपुर बदाली में गए, तब थरत थत का आए है। आनी में अपने जौनपुर बदाली में जाए, छंद के आए हैं, आ यहाँ आके सबके देखाई। तो ऐसे हमारे ना तू बोलत हो, काहे ना बोली? नकल हमार उतारत हो। नकल ना उतारी? हाँ, हमारी ना तब ना हो पाबू, तब हाँ, तब हो ना हो पाबू, चला तू अंदर। बारात आई तौने दिन जइहा दुलही बन के। हाँ, दुलहिन मेरे, मो दुलहिन मेरे। पायल के मीठी जाना, दुल्हे जरा धीरे चलो। पायल के मीठी झनकार, दुल्हन जरा धीरे चलो। अरे, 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 मम्मी, ई का होत बा? ई तो कैसन? ई दुल्हनिया दौड़त दुल्हनिया दौड़त बा, एकरे लड़कपन बा। बताई अम्मा ना, हाँ? दुल्हवा बहुत धीरे धीरे डोलत बा, हमरे गर्मी होत बा। अच्छा, अच्छा, अच्छा। चला, चला। चला, पहुँच गए हो। पायल की मीठी झनकार, दुल्हन जरा धीरे चलो। ए बहू, ए, तो एक लोटा पानी लेके आवा ता। अम्मा हमार हमें सजहू बजहू में आफत के हैं। आए अम्मा, आए, पानी लेके आवत है, तोहरे लगे से पानी देब। घरे में पानी है न, पानी मांगत है। तली ते देखी। ता अम्मा ता बलावत हऊ। हमले बलायन का, ता होता तू बलाया है। एक लोटा पानी चाहत रहा मैं। पानी दे पानी पिया था, हाँ? हाँ। तुरंत हम पानी लिया, तुरंत पहले बताओ चाहत रहा। अरे, तू नई नोसर दुलहिन बलहिन आए हो, एक तरी डोला करे। अरे पनिया देते, ए मुँहा तोप ते देबै। अरे राम हो, हम ना समझत रहे तू इतनी कबाड़ बाटू, ऐसे मुँह तोप ला। अरे माई। हे, आज हम लियाए तलता मननी थी फोटो हिटाए देता। ले। चला ठीक बा, लियाए, चला पहले पनिया ले आवा। अच्छा ठीक दाए, तुरंत आत है। ठीक बा, जा। कहाँ के लियाई लोटवा, जल्दी होई जाई। तब बस लोटा हेरत है, एतौ लोटा मिलत नाई बाटे, थप थाई थाई थे दे। हम लोटा हेरी, एक ही थल मत पाए है, एक ही थल। अरे पनिया लेके आबी जल्दी से। आइ दे, आइ दे जल्दी थे। ई तो लड़कियन थल मत फूटे। अरे हो, दोई लोटा, दोई लोटा, दोई लोटा, दोई लोटा। बढ़िया बा, बढ़िया बा। अब पानी लो, आप ले। अब पानी भर दे दे जल्दी थे। हमार बलमुआ हमती पानी माने न, यो। बलमुआ हमार हमती पानी माने न। तादा पानी ना आई। एमे लागत बा कुछ घोलावा बा, दवैया वाला धन द बम बदलिया मिलत है। ऊ पानी हमरे थथुले बाटे। अयो। आहा, बहुत मस्त पानी बा, आला वाला पानी है। तला, तली अपने बलमुआ पानी दे दे। पियाथा है बहुत तेज थे। अरे बलम, आवत है। दलिद्दर। आइ दे। का बताई, एक जनी पानी मांगे गई, उही रही। अरे हे बहू, पनिया लियावत हऊ, बताओ, उही मर गया। अले मम्मा, आइ दे, अम्मा ला पानी, पानी ले, पानी ले। अरे मोरी माई रे माई। अरे राम रे राम। अरे बाप रे बाप। न रखो रे। बाबा, बाबा, बाबा। न रख उठा रे, राम, राम रे, पप्पा, पप्पा। तोके हम इतना समझावत रहे। अरे, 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 अरे। ई गिराई, गिराई, गिराई। अम्मा, हमार बात सुना, हमार बात सुना। अरे राम। अरे, अरे। अरे बाप रे बाप। ए अम्मा, बहुत मेहनत है। अम्मा, सुना हमार बात। बहुत मेहनत पानी लेके आए है, लोटा हेरत ले पौते ना ले। तोहरे धर्म देते तू तोती लाद बा। आई हो मैया। बिट्टी, बिट्टी, बहुत, बिट्टी, तारो और तोती लाद है, नाता देखाता ही ना ले है। तब बिट्टी पिछवारे पानी है देखा, हम तो कहीं जौनपुर बदलिया वाला पनिया है। का माई? अम्मा थोत पी ले, अम्मा थोत। अरे, देखा धरिए पप्पा, पप्पा, ई पगलेट पतोह लिया पूरा जिंदगी। आ, ऐसे नहीं। अरे, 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 नहीं, नहीं, बहुत अच्छी हो तू, बहुत। तुम्हार दुल्हा है? अरे, बहुत सही हो, बहुत सही हो। बिट्टी, तू पी ले। नहीं, नहीं, नहीं। अरे, मोर भैया, तू लेके चली जा, अब तो तोहसे बियाह कई हम फंस गए। हम बहुत जा, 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 जहाँ से आओ, वहीं चली जा। हम बहुत मेहनत पानी लेते आई है। हटा, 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 हटा। भाई, तू 10 लाख तिलक हमरा लेबू, अब फोर व्हीलर गाड़ी ना लेबू, ए! फोर व्हीलर गाड़ी कितना बढ़िया लेके कार देहू, यही पगली के लिए हमारे घरे में, हमें पूरा हमार तो जिंदगी एक घर में नाश हो गई। बहिनी। हम तोहरे घरे आए, रोज बने बने खाना देत है। हमारे भैया का जिंदगी ना बर्बाद कर करम फूट गया हमार। करम फोड़ दे, अरे बाप रे बाप, हम ना हाँ, देखा, हाँ, देखा, का जिठनिया ताकत है। तो हम पनिया ले दो, पियाती आज बतावा। हे, तू तो दिन पिया मार अपने पीला, अपने पीला, पिया, हमार बलम लाजा पिया। अरे, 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 गलत बात। अरे, अरे, बाप रे, हम भाग जा। बिट्टी, तू थोड़ पी ले बे। इतना मत महतात बतावा तो हाथ हन। धई देत है, बाद में फिर पीहे, जब पिया था वहीं लागत पी ले हन। हे दुल्हनिया, आवा जल्दी ते। हे माई, कहाँ जाथू? कतो जाथू? हाँ, जात है दुल्हन देखे। दुल्हन देखे? हमरे सूट ना बा, सूट लेते आइया उधर से, बाजारे से। चला ठीक है, अपने भाभी के भेजा ता। पगली भेजी? भेजा, पागल हो चाहे नीक हो, उ रहे ही सुधर जाए। सुधर जी, सुधरता तो हऊ आज ले। मार बिटियो हमरे ऊपर खिलाफ बा, पता ना क्या। अबे लड़कपन करत, लड़किया है। काय अम्मा? हला, ये चदरा ले जाना, बैगे में रख दू। हम जात है दुल्हन देखे। कौने बैगे में रखता है? बोलिए वाले में? हाँ, हाँ, रख दू, एकरे बाद। अम्मा, नीक बात है, हम आद बिछाई ले। नहीं, ले जाके रखियावा, ई बिछाई ना जाती, नात कबीला बिना। कहीं हमें मना की हुआ, कहीं हमें मना की हुआ, ना बिछाई? नहीं, ना बा बिछाई ने। अरे बिटिया, सहूर से रहा, हम कितना सहूर सिखाई, हमार बेटवा हमर ऊपर खिलाफ बा, पगलाई जिन तोहार बेटवा खुदे पागल है, घरे में तो दो हिलत नहीं, हरदम तोहरे लगे लगे रहत है। सुना, सुना, सुने जा। ता है, ता है, ता, ता। सुना, हम जात हई ना, दरवाजा बंद कइ लहू, कुकुर बिलार ना जाए घरे में, और डंडा एक धइ लहू। अपने लड़के तब धरे में भेजबू, तब दरवाजा बंद करब, नहीं ना बंद करब। एतो दिन तब तो ही, एतो दिन धरे ना हिलते। ठीक हो, ठीक हो, हम जात हई, लेकिन उ घरे में आए, सहूर से रहबू, ना मार के गिराऊ दे। हम तो अंते तम हमरे दाना तन, हमरे जांगर कम ना बाते, हम मारब। तू घबरा जिन, तू पथवा कर खाली। तब तोहार हमें जान, हमें लागत तक छोड़े छड़ौती करे के पड़े। थोड़ थोड़ौती मतलब, ई घर थोड़ के थार ले जाइए। हाँ। थार? तब तो और मजा आए, तुम पुम घुमाइए, बड़ी बड़ी बगैचा थुने ही रहत न, वो घुमाई दइए। जा। ठीक बा। बाटू घुमाई ले। कुछ नाई कहत है, जा। फुलवा जिन खाँचा, पगलेटव। का जानी कहाँ से हमरे नसीब में बैठाई रहनी, इतनी अच्छी अच्छी लड़की देखे में फेल कई दे। ई पगली बिना भगवान हमार का जानी कहाँ से मुड़वा ही भरमाई देहन। ई पागल सागल लिया के अपने बेटवा के बांध दे, मेरे बेटवा के करम जरिए करे साथे। आई के ई पगलाई करता। अम्मा त हे लहिन, दरवाजा बंद कइ दू दुलहिन, हम दरवाजा नाय बंद के लागत, तू लाई जा, आज मारब दरुल। हम तो अम्मा के मार देहे, अरे हम तो अम्मा के मार देहे। आ बिट्टी रे, हाय, हाय। अरे बिट्टी रे। अरे अम्मा, हम मार दे, अम्मा, अम्मा तोहे मार दे। हाँ। उठा, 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 उठा। हाँ। हट जाओ, जो हट जाओ। ये मारे तब उठी है। खड़ी हो, खड़ी हो, आप जल्दी उठबो। ऐसे तो तुले बिलारी मारी जल्दी खड़ा हो। अरे बिट्टी दे, दौड़ या। हम उठा लेब, उठा लेब, उठा। अरे बिट्टी, ये अगली पगली हटाई दे। का भई? अरे मार देस गोड़े में, देखा थे गोड़ टूट गया। अरे रानी तुतुल है, तुतुल। चुप, हमार माई कुकुर है। हाँ, हाँ। हमें टहलन तुतुल आवे मालू। अरे माई के बताओ, मार देस पगली। के कहाँ से मार बीदा कुकुर के, हाँ? नी तो नाय माले ले है, हम नानी तुतुल है। अब मन त करता कि है गोजिया तोहाँ से दू गोजी दे, बस तू ही मान जा। तोहते तमदोल नाय है। तमदोल ना हो तो कित्था बदे माई के मारे, हैं? कित्था बदे मारू? हम नानी तुतुल है, पहिला आऊ तो ना तुरत आऊ। गारी देबू तो फोड़ देब तार मुँहा, जनू कि नहीं, देश के माई के लिए आया हूँ, 10 लाख तिलक अब ना लेबू। एके फोर व्हीलर गाड़ी चाहता, छोड़ हमके। हमारे माई बा, तू हमें माई माई दिन तारा, हमारे माई बा। ए भैया, रुका, अभी हम तोर बुखार छुड़वाओ। बोलाओ, बोलाओ। ए भैया। बोला। भैया। का बहिनी? देखा तार पगली मेहरुआ माई के मार देला। अरे पगली मार दस। नहीं, हम जाने तुतुल है। पगली तई। हम जाने तुतुल है। तुतुल हम मुँह हम चोक दबी है गोसिया। नहीं, नहीं, पगला। नहीं। हम गोलू भाई तई क्या मनई है? मनई हाउ, तई माई मारू हमरे। हम नानी तुतुल है। चल कर पहुँचाई दे रे। एक है बहुत जल्दी भैया के घर में से निकाला, हाँ। घर में हम ना रही। कदो पनारा का पानी देते तो कबो जब खाना मांगत तो गोबर लिया के देते, तो दाल पानी डाल देते, तीन अमले नहीं हले तबेला बात है। पागल खाना में नहीं दे चला लेके। हाँ, के पागल खाना मेरे तू बियाह कइले बिट्टी पकड़, पकड़ के हम ढकेला, पकड़ हमें पहले। ले चल, ले चल, ढकेल के। हाँ, तो हाँ। अपन पकड़। घरे जा, अपन हाँ। वहाँ ले चलब जहाँ छोला समोसा जलेबी मिले। सही में? हाँ। वो तो मिलबा ना। हम वो मिलब। वो बेदोद बात है। कुल मिले, कुल। तला की तदरा ले तला। हाँ, चल, ले चल, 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 चल। उठ माई, उठ। जाओ के पागल खाना में भर्ती कराए के ए अम्मा, तू तेंता दिन तू हम आइब ना। हाँ, हाँ, फिर हम जा, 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 तोसे अघाई गे, जा तू। तो आओ तला। जा तू, जा। जो तू। ढकेल के पहुँचाए दे, चाहिए। तला हम तू तला इसे पगले से अघाई गए हम। अब भैया हो, ओके पागल खाना में भर्ती कराई के लौटिया घरे। अइहा मत, चल माई। हे माई, अगुआ के फोन लगाई। लगावा बिटिया। कैसन बियाह कराए है ना? हे माई। का हो? ओके पागल खाना में पहुँचाए कहत रहे ने, हाँ, हाँ। लेकिन पागल खाना के बहाना उसे कर रहे हैं, ओके नैहरे ले ये पहुँचाए के आवत है। अब रुक अगुआ सारे फोन लगाई बलाई ते। लगाए है फोन, ला बतियावा। लगाए हो? हाँ, ला। हेलो। का हो? मंगेशवा। हाँ, बोल भैया। जल्दी हमरे घरे आज बाबू, बहुत जरूरी काम बा तोर। जल्दी आज जो 10 मिनट में। अरे राजू, तोरे गाँव में बगलिए हमार गाँव बा, पहुँचा था ही। मूड़ घसका एकदम फट जाए जो। रखा कर दे। भैया, पहुँचिए। पहुँचिए यार, आओ। हाँ। एकदम पकलेट लड़की से तो शादी हमार कराई दे, एकदम जिंदगी झंड के दे, नरक वाला पानी लिया के दे, माई गोजी गोजी मारत है, हमार जिंदगी एकदम नरक कर दे। बताओ ते का चाहत है, काहे ऐसन कराए तैं? भैया, हमार गलती बा। कहना गलती बा तोर? हम अच्छी अच्छी लड़की देखावत रहे भाई, तू लोग सदिये ना करे। अब जब तू लोग दहेज के लालची रहे, जहाँ दहेज लेबे त लड़की कुछ गड़बड़ त मिलबे करे। भाई, एक चक्कर में फंसाई दे ले जाके। का फंसाई दे? अरे तू लोग का दहेज चाहत रहा, हम दहेज वाली लड़की लेके कराई दे। यही बिना कहत रही बुढ़िया माई हमरे ने दहेज चाहत रहा, दहेज के चक्कर में पूरी जिंदगी झंड होई गई। चला लड़ा के सब। अरे भैया, हम ना जानत रहे ऐसन पगलेंट मिले, दहेज मिले त। ओहो। तब तो माता जी आपका दहेज चाहत रहा, तब लड़कियों तो कुछ ना कमी तो रहबे करे जब इतना दहेज दे हैं। अरे भैया, हम यही कहा, दहेज के लालच में कभौ न पड़े। जब दहेज के लालच में पड़बे तो लड़की अगलेट पगलेट, लंगड़ लूज मिलबे के? बिना दिमाग के लड़की मिलबे करे। हम कही कि माई दहेज मत ले, बस भाभी बढ़िया सुंदर घर में लिया, लेकिन नाही, गाड़ी ले लेही, 10 लाख रुपया ले लेही, कुल लेके का करबू? हैं? कौन काम दे है? चला, कुल लेके चला, अब जौन बा कुल ठीके है, चला। हरे राम, अब सब ध्यान करे कि दहेज के चक्कर में ना पड़े।